अरे भैया, लेके आवा हो। अरे सामान वामान भी ऑनलाइन, समोसा खिया पहले। और कपड़े अरे भाई, सामान रखा था। चल सारे, चल, चल, तो हम खिया क्या, चल। अरे ननद भौजैया दुइनहु एकै समौरिया, दुनहु के पिया परदेसिया हो राम। ननद भौजैया दुइनहु एकै समौरिया, दुनहु के पिया परदेसिया हो राम। ए सारेन हमरे दोस नालायक बेटवा हन। इन्हन सारेन के कहा कुछ, ते करत हन कुछ। काउ बताई, दाल और चीनी खतम है, इन्हन सारेन पता न कहाँ घूमत हन। का करी, केका भेजी? रह जा, बोलावत है सारेन के। अरे निपुर दसवा रे, ए सुकुर दसवा, ए सारेन पता न कहाँ बाटेन, सारेन का आवे आज दू तीन थपड़ा लगाऊ। अरे निपुर दसवा। हाँ बाबू। आइए। हियाँ आओ जल्दी सारे नहीं के। आवत है, आवत है। का रे? तोहन कहाँ घूमत है रे? हाँ? हाँ, मुर्गा पकड़त रहे। मुर्गा पकड़त रहे? हाँ। सारे नहीं के चीनी और दाल खतम है। हाँ। जा चीनी और दाल ले आओ। पैसे? पैसा। हने ले। और ले जा, चीनी और दाल लेके आओ एक बार। याद के रहो। ठीक है? तू याद कइलो हो। तू याद कइला, अगर हम भुलाइ गए तब? हम पैसा लीने, तू याद कइले। चला ठीक है। दाल और चीनी। हाँ। दाल और चीनी। बढ़िया से लेके आए। दाल। कम ना होइ पावे। बाबू काउ ले कह रहे हैं? काउ कह रहे हैं यार, हमरे को ना याद है यार। देखा, हम कहे रहे तू उनकी याद करेगी ना। यार, हाँ, याद आ गई, याद आ गई। काउ कहन? चाउमीन और फुल्की। खाए के रही ने? हाँ, खाए के है। एक काम करा। हाँ। बाजारे पहुँचते ही माना। हाँ। सबसे पहले चाउमीन की दुकान चले गया है। तुरंत। ओकर बाद ना फुल्की के। फुल्की के। रच्चो देर जिन कर, फट लौटे हो। चला तुरंत। आवा। भैया, फुल प्लेट चाउमीन मंगाओ। तुरंत, तुरंत। का बरे लेके आए? हाँ? हाँ। लेके आए नहीं। खाए के आए। खाए के आए। का खाए के आए रे? अरे जौन कहे रहे। चिनियो उनियो खा ले? हाँ। हाँ। फुल्की और चाउमीन। फुल्की और चाउमीन खा ले, हाँ? हाँ, साथ नहीं के टोसी और हम मंगा रहे दाल और चीनी ने। अरे, नहीं कह रहे हैं ना, फुल्की और चाउमीन। झूठ बोला ना करा करा। अरे सारे तोन्हन से हम मंगा रहे दाल और चीनी। अरे तब यहीं बैठे रहे, कहा। और का? फुल्की और चाउमीन खा लिया, तुझसे आया। सारे तोन्हन एकदम पागल है, हमका जनात है। दाल और चीनी तोन्हन से मंगा रहे, और तोन्हन गए फुल्की और चाउमीन खाए चला आए। बार बार एक ही बात कहा था, हम देखा। और का? अपने गए ना। बात पढ़ देता है। सारे नहीं के इतना पैसा हमरे बाढ़ी आए तो ओकर सबके देहे जावे जाए, तू सब चाउमीन और फुल्की खाए के आवत जाए। तब का एक बार कहा है? फुल्की चाउमीन खाए के आवा। अच्छा एक काम कर, फिर से जा पैसे देता ही। ओह नो! आपकी डाई ने? हाँ। ले आओ पेन और कॉपी, ओमे लिख के देबे, ले जाए, ले जाए, ठीक बा? हमसे समझ में आई भाई। का, मजा एक बार भुलाई जाए था, फुल्की चाउमीन की बात याद आ गया था। फुल्की और चाउमीन की बात? हाँ। तब का करी रे? तू चल अबकी। हम चली? और हाँ। का? चल सारे चल। चल, अब चल। बाबू, बाबू, एक बात और कहत ही। हाँ, बोल। अबकी गए रहे हम सब फुलकी और चाउमीन खाए रहे। हाँ। अबकी बार चलत ही ने। हाँ। 1 किलो जलेबी अकेले खाब। सारे नहीं के, तो हमके कहाँ जनाए रे 1 किलो? हाँ? बढ़िया है, हाँ, सीनवा मारब, गड्ढा हो जाए सीनवा। हाँ, हाँ, खियाऊ। फिर जेसीबी लगावे परे भरावे खातिर ओके। हाँ, हाँ, खियाऊ यार, तोका सब जाते ही पैसे लेके आवत है। जा, भन्न से जा, पैसे लेके आ, भन्न से। हाँ, रस के संस्कार यार, तू सब छोड़ा। जा। हाँ। लेकिन फुलकी है ना, पुदीना बहुत निक डाली। अरे सरवा इतना ठंडा जैसे स्प्राइट ओकर पन्नी। हाय, हाय। फुलकी लेकिन बहुत कड़ा रहा, मस्कुरवा छील दे यार। चौबनिया में टटोन भर। आओ बाबू, आवा। हाँ। रसगुल्ला ले आ पैसवा ना। हाँ, हाँ, पैसवा ली नहीं जाते, आओ चल अब, उठ। चला। आधा किलो घरे ले आओ। अरे सरवा, टोढ़न पे कहा ये का? बस ये तो खाब, दही ले आए। अच्छा, आओ चल। एक पौवा दही खरीद ले। अरे मोरी माई, मेला नाई लाग बा हुआँ। हाँ, माई का बुलावा था? हमसे काफी है, चला। बा, वही महीसे लागे कुल। हाँ, वैसे आधा किलो मिलता है। अरे सारे चल। दो समोसा और खाओ। अरे महाराज चल जा, हम खियाई देबा, चला। महाराज काहे बुलावता है? अरे बाप रे बाप। अब काहे अपने बाबू को बुलावता है बाबू तू? अरे ससुरवा। अब का ससुरवा को बुलावता है? ये भाई इतना जने कम नहीं होते यहाँ, वैसे 50-50 ग्राम मिले। अब केहू को नहीं, नहीं तो भैया, आओ चला अब। फिर भाई जी बुला लेंगे कि हमारे गुस्सा लाओ यार, 1 किलो, 5 किलो जलेबी खरीदे पर तब यहाँ आटे इतना मनाई की। चल सरवन चल। फिर तू मामा बुलावता है, अब वही मारा तोरे पकड़ो में ऊपर ही गिर जाए। इन्हन सरन पागल है। फिर? पागल? हम पागल है? कहो भाई तू पागल है? जा वो ना मामा को बुला। अच्छा चला, आओ चला। हाँ, ऐसे कहा। और इतना मने बुला ली ना, ना? हाँ। 5 किलो जलेबी जरूर खरीदे। और का अगर कम पाए जान ला। अरे हम केहू बोला ना, यही आवा चला अब। हाँ, चला। चला। चल सारे, चल। सारे नहीं के पैसा ढेर सारन गैन फुल्की और चाउमीन चाप के चला यार। सारन जितना दुनिया भरे के पागल है ना, हमारे घर में पैदा भाई। चल। अरे सेठ, 1 किलो चीनी और 1 किलो दाल लेके आओ ता। जलेबिया? नहीं, चल तही खिया भाई। और समोसवा? अरे सारे लिया चल तही। हाँ। चाउमीनिया? छोटा जी सारे नहीं के गुदगुदी लागत है, अभी हमारा बेग झापड़। चला खिया पहले तब आए ले, हाँ? और का, पहले चला जलेबी बेसवा। चल तही, चल तही, सबर करा, सामानवा ले ले। अरे भैया, लेके आवा हो। अरे सामान वामान भैया ला, समोसवा खिया पहले। और का, पहले ए भाई, जलेबी खरीद। सामान रखा था। चल सारे, चल, चल, तो हमके खिया के आवा, चल।